केतना दिन हमई चंपा कोरी गए होइ गवा बा। अब पता न चंपा बाइन कि नाई हइन। अब पहिले गोड़ रहत छटक छटक चारों ओरी पहुँच जात रहे। अब चंपा बेचारा रहइ, रचका आराम कइले। चंपा हमार रहइ, अपना खाए चाहे जिन खाए, अगर फूलमती उनके दुआरे पहुँच जाए, उन्हीं बिन थरिया लइ लइ भर भर तैयार होइ जाए, ला फूलमती लइके जा। लेकिन चंपा जैसे अब ये गाँव में के रह गवा बा, केउ नाई बा, न तब रहा, न अब केउ बा। जेकरे दुआरे चली जा, बतावा, भीख माँगित कटोरा लइके, केउ देइ बिन तैयार नाई होतीन। अउ पहिले रहइ, केउ नहिकावइ न, पुण्य कराई, लेकिन अब केउ नाई देतीन भीख। जेकरे दुआरे जा सब, अरे जा तू बहिनी करइ खाइ लाए बाऊ, कतउ करा खा, भीख माँगइ आई हउ, केउ नाई देतीन। अब का करी, कई दुआरे गए, एक्कौ दुआरे पाए नाई। सबके दुआरे से त आज हमई लागत हमई भूखइ रहइ के पड़ जाए। अब गोड़वा के नाते चंपा के इहाँ कभऊ आवत नाई रहे, लेकिन अब चंपा के इहाँ आज पहुँचब हम, चाहे जैसे पहुँचब। चंपा हमार बड़ा खियाल रखत हिन बहिनी। अरे राम रे राम, हे भगवान, पौरू घटा जात बेरउ के बेर, गोड़ हाथ कामइ न करत या। चंपा बेचारउ कि का, चंपा त अउर लटक गई होइहीं। चली देखी हमार चंपा कैसे हैं। हे भगवान, अरे बुढ़ाई दाईं काहे रखे है तो? अब न खवात पियात नाई न, अब डोलात नाई न। हे भगवान, अब अपने लगे बोलाइ लेता भगवान त बहुत खुश हो जाइत है। न डोलात बा, न हिलात बा, का करी है? देखा हाथ गोड़ पिरात बा, उठ बैठ गए त उठाते नाई न हमसे, त का करी है? हे भगवान, इतना कुल बदल गवा बा। हाँ, हमरे अखिया कम फरियाता कि कुल बदलिन गवा बा। चंपा के घरा ते हरई कतऊ रहा, लेकिन अइसन लागत देखे में कुल बदल गवा बा। हमार चंपा बाइन कि नाई बाइन, के हमार इज्जत, के हमार टोकरी भरे अगर हमार चंपा ना होइहैं। अब पता नाई, कुल बदला बदला देखात या। आपका बेटवा पतोह हैं, चंपा के त पाँच बेटवा रहेन। अब पता नहीं कुल के बियहवा किहिन कि नाई किहिन। चलत हई, केहू से पूछ लेबई, चंपा कवन घरा बा। हमई लागत पुराना छोड़ के, पुराना घरा, ये नए जगहे पड़ गइन का? हे भगवान, चल अब नहाए धोए लेई है, अब घाम भावत है, चली। अरे मोरी माई रे, डोलात नाई न, चली ढेर। तुलसी मैया देखाई गई। अच्छा, तो के सोहताऊ ले, ए तुलसी ये पतिया ले ले। अच्छा, फरो का इहो परत है, चाहिए, बड़ा अच्छा लागत है। तुलसी पाती ले ले, चलो। यही चंपा ही है, इनके दूसर केहू है। बेटउआ बताए चंपा, ए चंपा। अरे बहिनी, आई क्या हो? का बहिनी? अरे बहिनी। अरे बहिनी, अबे वाह। अरे बहिनी। अरे बहिनी चंपा। अरे बहिनी फूलमती बहिनी, कहाँ रह गऊ इतना दिन तू? अरे बहिनी, ना चल फिर पावत रहे। तू तो हमहू से कमजोर होइ गऊ। का करी बहिनी? और सुनावा, कैसे हऊ? आपन सुनावा, हम तो ठीक हई है। बहुत सोच समझ के आए बहिनी, चार घरे गए। पहिले के नाई अब गाँव मनई ना रह गया है। का अब तो अब एका लेके माँगे निकल गए उ घर? ओइसे तोहरे लगे आवत रहे, अब जानत हऊ आजकल बेटवा पतोह केकर होत, के आगे पीछे बा, माँगब न त खाब का माई खाबे चंपा। का बा फूलमती बहिनी? बड़ा तकलीफ बा बहिनी। बड़ा तकलीफ बा। भगवान से कही था हाथ गोड़ देई, बड़ी हंसते ना कतौ एको दुआरे ना आई पाए जाना। अरे भाई, हम जिंदा आई है। कई साल होइ गया रहा। हाँ। हम सोचे पता न बाऊ कि चली गया, जानत हऊ आजकल अच्छा अच्छा मनई चला जात है। अरे फूलमती बहिनी, हाँ। हम तो सोचे तोहूँ चली गयो, हम तो भाई बैठे आई है। तू अखिया बनवाए रहू बहिनी, तब आई अवैया रहे। गोड़वा से ऑपरेशन भवा, तब अब रच के यार ओहर चले लगे। अरे फूलमती बहिनी। और चंपा सुनावा, अपन बेटवन के बियाह कहीं ना हो बहिनी? चंपा, बेटवा के बियाह कहीं ना हो पाँचों के? हाँ, हाँ, पाँचों के कहीं ना है। हाँ। तू केहू के ना एको के? उहे एक्कै जने रहन, पतोह बहुत नारद मिले बहिनी। पतोह नारद मिल गए? बहुत नारद मिले बा। अरे रोवा जिन, हमार तो बहुत रही सही है। हमें कहा था कि तू तो नौजवान बाऊ, बनवा खावा करा। जब भगवान हमार मटिया ऐसे गढ़े हैं, बुढ़ान अब जवान देखात है, का करी बहिनी चंपा? का करे रोवत हो फूलमती बहिनी, रोवा जिन, सबके पतोह कहात ही नहीं से। एक्खे हमरो ऐसे कहात है, बाकी हमें बनवे खाए के नाहीं कहत है। करे बहिनी। अच्छा, कुछ खाए होए हो कि नाहीं है? आज लायक होतिन त हम तोहरे खाए पिए होइत, यहीं आइत बहिनी। अच्छा, रुक जा, हमार पतोह बा कर तभी, हमार चाह मंगावत है। ठीक बा बहिनी। हाँ, बैठी रहा, हमार जात। चंपा, जा। हाँ, जात है, चाहियो मंगावत है, मैं मुरैयो मंगा देत है। जा बहिनी। हाँ, जाई। अरे, बड़ा बेचारे रोवत बा, बिलखत बा, जाई, ले ले है। अरे राम हो राम, मेहरारू राई, सखी सहेलर राई, हमरे चंपा जैसे, चंपा हमार जैसे पहिले रहीन, वैसे ही आज बाइन बप्पा रे। चंपा के यहाँ आए, हमार पेट भर जाए आज। नहीं तो आज पूरा दिन हमें लागत भूखे रहे पड़त। अरे हमार चंपा कितनी नीक बाऊ हो। बूढ़ा हमार गइन तुलसी के पाती आने, पता न कहाँ रह गई हैं। पता न के मिल गवा बाटे उनका, वहीं बतियाए लागत हैं, लागत है। अबे तक आई नाई हैं। उनकर पेट कउकियात तब लइके अइहें जल्दी जल्दी। आज त हमार कउकियात बाटे, इतना देर होता। दुलहिन। का? बैठी हो? हाँ। अच्छा। लइके आओ? हाँ, ला, दा। लेके आए हैं। अरे माई रे। ला, चाह बनाई नामा। दा। आज तो हम बताई। हाँ। आज एक हमार सहेली बहुत पुरान रहिन है, और फूलमती नाम कर है। तो वो आज आवत हैं, हम्मे से मिली रही रस्तों में, उनका गोड़वा थोड़ा तो कमजोर। वही मिल के आई हैं, तो का लियाइ के आवत हो तू? अरे बहिनी, वो बेचारी भूखी पियासी बाटे है, ये ना तुलसी पाती लेके आए हैं, क्या चाय हम बनाई अपने दो? भी खाली बनाई, उनका भी दुगना है। अरे हम इतना बखान कइ दे, माँ पतो इतनी लायक बा, तो यह तू लायक रहबू, अब तू चाय एक घोट न बने के देबू? अरे उनका कभो हाथ गोड़ नान घर ना है ना? अरे उनके सब कुछ बा, बाकी उनका ही गोड़वा कमजोर बा बेटी। पतो नहीं है? पतो नालायक बाटे, जैसे तू नालायक बनी जात हऊ है। तब का, तू तब का बने के लिए, बने के दे दू। तू जा चाय बना के पी लू हो और रखे रहू है। अब हाँ आवत है ना, अब हाँ पहुँचाए वाली होई हैं। आवत है। तो ना, जा चाय बनाई के पी लू हो, जानो बेटी। हम देख, हमरे अब दुल्हनो कहे तो बिटियो कहे तो हमरे मुँह दोनों निकलत है। चला। ते ये आए बाद ना उनका गोड़ो धइलू हो। ठीक बा। झनझनाओ जिन, अरे के मीठी आवाज में से बोलू कि हाँ, यह मम्मी कहाँ से आवत हो, कहाँ, तो आपन बतइहें, तोहें खुदे कहानी है। अच्छा। काहे, हमार सहेली बहुत अच्छी है वो। ठीक बाटे। हाँ, जा तू है चाय बनाई ले, जल्दी चाय बनाई के ना। जात है। जा, जा, जा बनाई ले, हम चाची देख के दुआर में बैठा, अब हाँ आई है तो बुलाओ तो आई है। गइन तब चाय बनवे बहिनी हो, अब चली हम बैठी हुई घामे, अब हाँ आवत है बेचारी है, तो का चाय पियाब, कही है देब, कही है मुरई उरई दे देबै है, कुछ दे देब खाए पिए के, बेचारी बहुत भूखी बाटे है। अरे भगवान जी के बेटवा पतो देत लायक देना ही देबै जिन कराई है, हमार पतो तो लायक बाटे है। हे बहिनी, ई तो चंपा गइन अबइ लौटिन नाई अबइ तक। कहीं चंपा उतना सबके जैसे होइ गइन कि देवइ पड़े, झूठ बोल के भाग गइन। ए फूलमती बहिनी। का बहिनी चंपा? आवा बहिनी, आवा, यही थी, हाँ। आवत है। आओ। अरे, हमरे चंपा के दिल बा, जवन केहू के नाई न। हमरे चंपा केतना दिल बा। त अब कहाई कहाई न, अब जैसे हमार पतोह कहा नाई करत, वैसे चंपा डेरात होइहीं। अब पतोह से पूछे होई त पतोह कहे होई, "बोलाई ला अम्मा।" तब हमार चंपा हमें बोलाइन है, तब तो चलबई करबई। आज मिले हमें, आज हमार पेट भर जाए। गोड़वा थमत नाई बा। बोलिए सुने, सुनाए सुने, बोलाए तो अबे बैठ के जोहत है, आ जइहन तब बोलाओ है। का बहिनी? आ गयो बहिनी, बैठ, बैठ, बैठ धीरे से। बड़ा देर लगाऊ, हम तो सोचे तोहरो घर से आज हमें वैसे ही जाए के पड़े। नाही, वैसे कैसे जाए के पड़े? पतवा माल लाग बाटे है। बहिनी चंपा। हाँ बहिनी। तबीयत सही नाई ए हो। दुल्हन, अरे माँ सहेली लेके चाय लेके आवा। अच्छा चंपा। लेके आवा भाई। आवा। पतोहिया बा तोहर का देश में? जानते हो कलजुगही पतोह हइये है। हाँ बहिनी। कुछ तो कमी रहबे करत है, अब पहले सतजुगही पतोह नाई है, कलजुगही पतोह आजकल अगर हम तू मोहना बंद कइके न रहब न, जवन एक रोटी मिलत उहउ न मिले। हम नाई बंद करीत है। हाँ। मुँह बंद तो खाब के था से। अच्छा, ये तार पतोहिया आवत का? हाँ, हाँ, ये हमार पतोहिया, हाँ। अच्छा। ला अम्मा। दा, गोड़ धइ ले। खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। भगवान तोहार कुल मनोकामना पूरी करें। जहाँ रहा, अच्छे से अपने सास ससुर ख्याल रखा, तोहार परिवार बना रहा। बैठ जाई। ओम नमः, ओम नमः, ओम नमः। ला। ओम नमः। बहिनी, कादे से बैठी जा। चाहिए है? हाँ, पी ले। तू ही बनाऊ बिटिया? हाँ। अच्छा, और नैहरे वैहरे गई रहो? हाँ, अबे गए रहे, आए हैं। अच्छा, बाइन घर परिवार ठीक न बहिनी? सब ठीक बा। अच्छा, बड़ा जरत या चाहिए चंपा। अरे जुड़वा जुड़वा पिए, हम जानत रहे भूख लाग बाटे है। असली तो जुड़वा पूछा चाहिए, नाई पाइत न, नशा पकड़े रहत है। अरे इसे मुड़वा हमरो मार बाटे। घूमत रहत है। हाँ। हाँ, रच खोल दे क्या मुड़वा? खोल ले। हाँ। खोल ले, मैं दुआरे क्यों बांध आई है? हाँ। ई पगड़ी फूलमती ऊपर आ जाती। जानत हो चंपा, जब हम चुनरिया नाई ओढ़ित ना। हम सड़क जाबी, चला, चला, चला। हाँ, चला। तो मुँह दिखात रे। जानत हो चंपा, हाँ। जब चुनरिया हम नाई ओढ़ित ना, हाँ। फूलमती ऊपर आ जाती। ऐसे जिन कहा ना, ए अम्मा, इनकरे ऊपर अउबो करत है का? नाही, कुछ नाही, वो इच्छा ही कहा था। हमरा बहुत डर लागत है। नाही, कुछ नाही है, तू बैठी रहा, पी ले चाय। अच्छा, हम आशीर्वाद ले दे दे, दुलहिन जिंदगी भर सुखी रहबू। हमार हाथ तोहरे ऊपर उठी गया, कभौ दुखी में न रहबू। अच्छा, ठीक बा, तू बतलाई ले, बतलावा हमार पतोहिया, जाई हम लेत आई कुछ खाए पिए के। हाँ, चंपा जा। हाँ। का बोए हऊ? मुरई बोए है। मुरई बोए है? हाँ, मुरई पलकी बोए। जा ले आवा बहिनी। हाँ। हाँ। तो पी ले, पी के गिलास एक ठन धई दो। हाँ। अच्छा। हाँ। अच्छा। चंपा घरे त आए त। कहाँ से आवत हऊ? हाँ बेटिया। कहाँ से आवत हऊ? हम आवत हई ना, हमार घरा, हाँ, मछली शहर जानत हो? हाँ, हाँ। वही है बिटिया हमार घरा। अच्छा। हाँ, और? कैसन तू हियाँ आई गयो? का हुआ? ये हमार सहेली हईन। हम बहुत बड़ी पुजारन हई बहिनी। हम आपन ऐसे मांगी खाइत है, मांगे खाई का। तोहका त जेकरे भैया बहिनी के लगे जाइत ना, केहू हमें इनकार नाई करते। तोहका त मंदिरे में रहे के आवत रहा। हाँ, मंदिरिया में रहित है, सत्संग उसंग होत रहत है। ई दुनो गोड़वा ना काम नाई करत हमार। तब एक जगह बैठी रहा करा। हाँ, बहिनी बैठी रही, तोहरे जैसे लायक हमार पतोह नहीं है। जानत हो दुलहिन, अच्छा तोहार बूढ़ा तोहई मानत ओनत हिन। अरे हमार बूढ़ा के नइया केहू बूढ़ा ना मिली है। अरे दुलहिन, काउ कहत हऊ तू? अबे तोहार बूढ़ा तोहार बड़ी बुराई बतियात रहिन। कहत रहिन कि अरे चंपा, अरे फूलमती, जैसे तोहार पतोह बा, वैसे ही हमार पतोह बा। 12 बजे तक सोइ के उठत है, न अबे तक चाय दिहेस, न दतुइन दिहेस है। बुढ़ाई दाई बड़ा निर्गत बा। कहो दुलहिन, तू सही में ऐसे करत हू अपने बुढ़िया संगे का? तू बड़ी चुगलखोर हऊ का? अरे नाही बहिनी, हम चुगलखोर नाई है। तहार बूढ़ा ना ऐसे ऐसे हमसे कहत रहिन जवन हउए। तोहरे बारे में बुराई करत रहिन। काहे मार बड़का कमाई देत है, छोटका एक्कौ नाई देत। वही मेहरी कहा करत है। हमार बूढ़ा त हमका त रोज हरदम मानत ही, अइसन त बटबे नहीं करा। अब तोहार सास पतोह के मैटर है, जवन हमसे कहिन तवन हम बतावत है। तब तू चुगल हमरे का पड़ी बा तोहरे उनके चुगली लगाई। अरे जितना पता रहा, अब तोहई कहत हई, अब तोहार भाई बूढ़ा तोहरे निगाह में अच्छी हईन त कौनो बात नाई बा। अच्छा। अब तू जाना, तोहार बूढ़ा जाना। तोहरे सामने पूछी? अब पूछ लेबू त का हम डेरात हई? तो कैसन ऐसे बोलत हो? ए दुलहिन, केहू घरे आई, केहू बेइज्जती ना करे। हम तोहरे घरे चली जात हई, तो ओकरे बाद अपने बूढ़ा से पूछू पछारू। तब का बेइज्जती करिन भाऊ, अब का करबू? अरे चंपा, मुरैया पलकिया होइत लइके आवा बहिनी, हम चलब। बड़ी लड़की। आवत है बहिनी। दा। ला। दा, अम्मा, हमें का संझा साँझ सब्जी बनाई दे। दे दे, चंपा। ले जा, दूसरा सब्जी आ जाए। पूछी? ए चंपा, हाँ। हमार गठरिया कहाँ बहिनी, उहिन दई दे तू, जानू? हाँ। हाँ। बताई? ए चंपा, ए तहार पतोह ना बहुत नीक बा बहिनी। हाँ। डंडवा कहाँ गा हमार? हमार पतोह नीक त हइये का, तू हमें पतोह का समझत हऊ ना? हे बहिनी, चली चंपा। हमें पतोहिया का अच्छी आशीर्वाद देहू के वैसे ही जाता हाँ, है। आशीर्वाद दे। हमें इनकर आशीर्वाद ना चाही। चली नहीं का भा भैया? ए बुआ, चंपा। हाँ, फुलमती। चली बहिनी। चला फुलमती तो सब सास पतोह बतियाऊ, अब हम चली, हमार काम हो गया। अब हमार काम हो गया दुलहिन, तो खुशी खुशी अपने घरे दुआरे रहा जानू। हाँ, हम चलत हई चंपा। चला फुलमती बहिनी। चंपा फिर आए। चला फिर आऊ। झगड़ा लड़ावे आई रे, झगड़ा लड़ाई ले जाई, अब हमार का डन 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 बा। अम्मा हो। हाँ। तार बहुत बुराई करत रही। के? ई। ई फुलमती के? हाँ। का कहत रही? कहत कि तार अम्मा तोरे बारे में बहुत बुराई करत रही। अरे मोरी माई रे, अभी ऐसे कहत है न? हम कहे कि आई में चुगलखोरी करे आए हो। आप समझ गए, हमें भेजी ना कुछ सब्जी खावे, तब आइन चुगलखोरी करे। आ तू जा बिटिया, केहू कहा जिन मानो, तू जा, जा घरे में, चला उठा। अगर है नहीं है तोरे घर, तो नहीं घरे चली जा। अरे हम अब दुराई देम खुदे ही है। काहे ना अब रोज आए वैसे लग जाब। अबे अब दुराई दे उनके यहाँ वो का ही है अब। हमरे पतोह के मारे सासू पतोह बिगाड़ करते हैं। उनके यहाँ हम अब हिटे देब, अब हिटे ही नहीं देब उनका ही है। चला, चला, हम चली खेते में कुछ काम कर ले है। और